कॉलर पकड़ लेबे। हाँ। अरे। देखो, कहा था सारे छोड़ दे, डर मार दे, बैठा लाठी सारे ना। करे। ए लुटौना, देखा, ई चोरवा सारे के गड़ियाल खाए, सरवा खाली खटिया तोरत बा। आज सबेरे उठ के गोरू क हौदी पानी कई दी, एका सरवा सोवस फुर्सतइन पावत बाटे। का रे? का बाबू? का रे? का बाबू? का बात बा, बड़ा सजा बजा है। कौनो बात ना, जानता भाई, प्रधानी निचकाई के बा, प्रचार उरचार करा जाए, वही जात रहे प्रचार करे। प्रधानी लड़बे? हाँ, और का? हाँ, हाँ, बहुत अच्छी बात, बहुत अच्छी बात। ए बटोरना। अच्छा बाबू। हाँ? हमें एक बात ही नहीं समझ में आवता, तू हमार नाम लुटावन काहे के रखे है? हाँ, पूछे त बड़ी बढ़िया बात, काहे के लुटावन रखे जानत है? जब तै सारे पैदा भ रहे, ओह दिन इतना तेज आंधी पानी आए रहा, सारे हमार तीन मड़ई उड़ गए रहे। उड़ गए रहे? अरे, अनहिया में उड़ गए, एक नाते तोर नाव लुटावन तो राजू, हमार का गलती ओमे रही? ई सब प्राकृतिक देन है, आनी बौखा आवत जात रहत है। बढ़िया नाम रखे होता राजू रची। बटोरना। का बाबू? का बात, बात तै तहूँ सजा बजा है बहुत रे। असल बाबू, जिले पंचायती लड़त है, 3 महीने बाद चुनाव। अच्छा, जिले पंचायती लड़त है। हाँ बाबू। चला दुनू लतखोरव सारेन, कम से कम पढ़ लिख ना नाव हमार रोशन किहे, त कम से कम तू प्रधानी के और तू जिला पंचायती के जान, उही में हमार नाव रोशन हो जाए। अरे बाबू, जीते देता इतनी, तुम्हें अब का बताई, जहाँ जाब, अरे प्रधान पे बाबू। कहो बाबू, ई बतावा, हमार नाम बटोरन काहे के रखे है? ले। बहुत सब चिढ़ावत है, जान ले बाबू। एही नाते तोर नाव बटोरन रखे है। जौनी दिन तै पैदा भ रहे ना, उही दिन 10 डिसमिल हमरे नाव प्रधान पट्टा किहे रहे। एही नाते तोर नाव बटोरन रखे है। मतलब उहे से कोई बटोर ले रहा है। अरे 10 डिसमिल प्रधान पट्टा कइ देन ससुर, 10 डिसमिल के मालिक हम होइ गए, अब तोहका कम लाग। तोरे बहुत सही नक्षत्र में पैदा भरे, हम ही सरवा पता न कहाँ से पैदा होइ गए। बतावा, आनी आ तीन मड़ई उड़ के लुटावन नाम रखते हैं। कहो बाबू, बड़ा का करे बताओ, जात है, जात के अबे प्रचार करे। मतलब बिही बिदे दुनू जने गाड़ी खाई लिए बाटा, और अब टहरा जात हाथ गया। टहरा नहीं बाबू। हम कहे, ई बतावा कि दुइये दिन खिचड़ी रह गई बाटा, बिटियन के हियाँ खिचड़ी जाए कि नाहीं? देख, हमारे समझ बजट ना आवे, जौन पैसा रहा, प्रधान देखा लड़ाई दे है भाई, जनता के सब आपन आपन व्यवस्था। अच्छा, तू भैया? बा, वही हाल अपना बाटे, जब जनता के सेवा करे में जात है, अब मतलब दुनू जने जनता के सेवा में एकदम मस्त बाटा, और बिटिये बहिनी खिचड़ी उचड़ी के ना फिकिर दुनू जने के। बा, अगर जनता रहे तब जिला पंचायत की जीत जाओ, ओकरे बाद पैसे कौड़ी तब अरे ससुर, तू जितबा 3 महीने बाद दुनू जने, और आज खिचड़ी दुइये दिन रह के बाटे, कैसे जाए खिचड़ी, पैसे दुनू मिले। बाबू, ई कहत रहे, जौन 10 डिसमिल प्रधान पट्टवा के रहे, हम 2 डिसमिल काहेन बेच देता है। देखा, देखा, चोरवा सारे के। अरे सारे, पढ़ लिख के अगर कतौ नौकरी चाकरी पाई होता तो बड़ी अच्छी बात रही, लेकिन सारे कुछ न किया तू। बात ऐसे रही ने, प्रधानी थोड़ा पैसवा बजटवा कम बा, ई भी कहत रहे, और जीत जा भाई, 2 डिसमिल बजाय सरवा 20 डिसमिल लिखाया। नहीं बाबू ससुर, एक्को पैसे न तोहका से एक देइहैं, बाबू के लगे एक्को पैसे बा न एक्को डिसमिल बिचाए। अरे बनवा तही बिगाड़त ना है, डेरा जिन। नहीं, तू बनवा चाहे बिगाड़ा, एक काम कर, बहस जिन कर दुनू मिले, हमें पैसा दे, हम सर सामान ले खिचड़ी भेजे एक बार। तुम्हें बताए तो बजट ना आवे समझ। तय रे। बा बजट ना रे, इस पे पैसे के बगली भाग ना बजट ना आवे। जा रे, चल खिचड़ी खाए, न जा। अच्छा, दुनू जने बैठे रहा, हम आवत बाटी। जल्दी है, किहे रे? करे? हाँ? कैसन बाबू चला गए? अरे, तो हमें का पता, जहाँ तो हुई है भाई। हाँ भाई। अब बाबू कहाँ गए, कहाँ ना आए, तू जाना। कैसन करे, गोजी गोजी लेके आवत हैं। ई तो भाई हमारा गाड़ फाटत हो। ता ससुर कुछ करिहैं थोड़ी के, लियावत होइहैं, लिलगा फिलगा जात होइहैं हाँके। सही कहा, ज्यादा पर का चल बैठे रहा। हम कहे हाँ? कि तोहका सै के दुनू जने के, तोहका जिला पंचायती लड़ै बिद्या, तोहका प्रधानी लड़ै बिद्या, दुनू जने को चुनाव लड़ै बिद्या, पैसा बांटा, हमरे बिटियन की है नाम खिचड़ी रोशन होए बाबू, नाम रोशन होए। नाम रोशन होए। फलाने के बेटा जिला पंचायती और प्रधानी जीत्या है। हम कहत है पैसा दे दिए मनई के नाई, न तेरी माँ कहाँ ही के, पैसा दे, दे, लड़कवा कहाँ था ये रुक के। चलत जा, तू ऐसे हम आगे से आवत है। कहाँ भाई, मार दे, टूट गया, जा, रुक जा, रुक, रुक। तो कहाँ से है के? यार, यार, कहाँ था ये? चल, यार, यार, खड़ा। वो पा गया भाई, भाई। अगर तू सही, अब भागत मार थारे टंगड़ी टूटा जाए तोहार सही। जा, मार जी। पुरनिया मनई तू सब दौड़ावत हा, कहो, तोहका सै के प्रधानी या जिला पंचायती लड़ै बिदे तोहरे सै के ससुर पैसा बाँटाई, और बिटिया के यहाँ हमरे खिचड़ी बेचे बिदे तोहरे सै के पैसा ना बाँटाई। करे सरवा, दुनू मिले के बियाह शादी कर दिए, पड़वा ऐसा होई गया है तोहन, बिहान ओकर देवरान, ओकर जेठान, ओकर रान पड़ोसी भी यहाँ सारे ताना मरिहाँ। भैया हो, अगली बार खिचड़ी पठाए रहे, अबकी रात तू पठाई दे। अरे यार, अबकी रात और पठाई दे, अगली दाईं हम पठाई देब, जाना। देखा सारा जिला पंचायती लड़त है, पैसे कुल खतम होई, का भेज दे। अरे ससुर, हम और प्रधानी लड़त है, हमरो पैसो कुल खतम होई गए बा। देखा अगली रात पठाए रहे, अबकी रात पठाए दे। भेजबे कि नहीं आए? हम ना भेजब राजू। ना भेज दे, खिचड़ी बताई देता है। हम भेजब, अपन खिचड़ी भेज दे, साला अगली रात भेजे रहे। भेजबे कि नहीं आए खिचड़ी? देखा भाई, ये बड़ा है, काल पकड़ जी, हम करते तोहार। ना का करबे, काल पकड़ लेबे। हाँ। अरे। देखो, कहाँ था सारे, छोड़ दे, जान मार दे, वह का लाठी सारे ना। करे सरवा, दुनू मिला पढ़ लिखे, एकदम अनपढ़ का अनपढ़ ही रह गए का तोन्हारे, तोन्हार के रच्चो दिमाग उमाग बा, करे सारे चोरवा दुनू। अब जे आरी बगल गाँव देश वाले जे देखत बा सरवा हँसी उड़ावत होए हमार। केन्हा सराय खिचड़ी भेजे बिदे सराय मारपीट करत बाटेन। कहा था ई खिचड़ी चला जो जुआड़ का भेज दे तो सान मारब कपार सपार फाड़ गया तोहार सही कपार। कुत्ता साले नहीं ते। ए, एक काम कर रे। अतकी दाईं, आधा कह दे, ज्यादा हम कह दे। चला ठीक बा। अतकी दाईं बाऊ, खिचड़ी एक बोरा ना, पाँच बोरा जाए। हाँ, वह गाड़ी के ना, चार चक्का के ले जाबे। बार बेटवा, बार बाही तोहरे दुनू जने भेजा खुलो है ना, ई लठिया अगर परी होत गड़िया अपना, त अब लग कब्बे बुद्धि तोहार से खुल गई होत। एक काम करा, चला जल्दी से दुनू जने व्यवस्था करा, खिचड़ी लेके जाए हमें। हाँ, हाँ, चल। आज की सांझा खिचड़िया आवा। चल, चल।